पति देव से कहन ना कि जाओ जल्दी से सब्जी लेके आओ और चली हम बनाई। काहे से कि देर बहुत होता, देखा था एकदम दिन बैठ गा, रात होइगा। और ये है पति देव हमरे, और इज्जत से ना बोले के परी हम, मैं अब इनका तुकारी के कहे के परी। काहे से वो कई भाई इज्जत लायक हइये नाहीं, इतना देर होइगा कि का कहे, आधी रात के हम अब ढेबरी बार के तब हम खाए के बनइबे। कदारी जरवा कहे का, का कह रही, बहुत देर होत है, वही नाहीं आए सब्जी लेके गए। कहाँ गई हो? आओ दादी जरवा, आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, यहाँ आओ, अगवा बैठो, ऐसे आओ। ले, ले सब्जिया। पहले ये आरती वारती उतार ली ना हो तोहार। काहे, का होइगा, काहे गुस्सात हो? अरे काहे मारे मुँह के रे, जौन तू हमार बतिया बहुत सुन लिया था, जैसे यक्के जबान कहे थे तैसे बिल्कुल हमरे तो उंगली पे नाचत हो, जहाँ कहे थे तहाँ तू खड़ा रहत हो। तो तनी ले आई तोहार आरती वारती उतार लेई, धूप माला पहराई देई, तब तोहार स्वागत कैली तनी यक्के। अरे तू तो बिल्कुल एकदम से कट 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 करे लागी खाना का। अरे देर पे हैं आए हैं सब्जी लेके। तब बजरिया में गए, हाँ, तब बजरिया में गए, तब ना देर भवा। तनी, तनी एरिया देख लो, एरिया देख लो, दिन बैठ गा, एरिया ताको, ऊपरा देख लो, ऊपरा, ऊपरा देखो, दिना बैठ गा, कहूँ तनी कहूँ तुका भगवान सूरज देखात है? ना देखात है वा। चुप्पा रहो बस, ना यही ठिन डंडा लाठी धरा है, चुप्पा रहो, जाने कि नहीं? तू तो 24 घंटा हम में लड़ते हाँ, बस चुप्पा रहो, कही तो है। इनकी तो काल आयो। बोले नहीं पाओ तू बैठिए। ना तब का करी, पन्ने की जरूरत रहा था, पन्ने में फट जाए कि नहीं? का होइगा? का होइगा? खीस ना काढ़ो हमरे, खीस ना काढ़ो हमरे, हमार मुड़वा सनक गा है, खीस ना काढ़ो। का होइगा, बतिया बताइयो। का लायो है तू? मटर। का लायो है? मटर लान है, और का लान है? ई का लायो है? मटर। का लायो है? का लायो है? मटर है। मटर मटर सटर सटर करत हो। ई बताई दो कि खाली मटर है बनी? तब और का करी? पैसो नहीं रहा तो का ले आयो? तोहार हम जौन तू चाला करवा है ना, सब हम जानी थे। का खाती हूँ? कुछ नहीं कही था, बताई थे। खाली मटर रेडी हुआ ना? तब? ये का है, और कुछ नहीं है ना? पैसो नहीं रहा तो का ले लिया? अब खाली मटर है गुल्ली हो रहा। तब मटर वही खाली रहा भैया, काहे परेशान हुई तू? और देवरवा हमार अठना टोलवा किया, जौन पहिया तो सब्जियाँ खरीदत रहे हो, हाँ। वही पाया वहाँ गारा मिर्चा हमें। बताए तो नाहीं दिए, बाप गड़बड़ हो गई। यार, ये देखो। का होइगा? उ गारा मिर्चा खरीदे। ओकर महतारी पैसा दीन ना 10 रुपया कि जब मिर्चा ले आओ, देर होते सब्जी बनावे। तो उ गारा मिर्चा खरीदे। तब वो आवा है, तब पूछन है कि वो भैया, छोटकौआ रे, ये बताओ कि तोर भैया कहाँ है? तब वो कहेस कि भौजी का है, भैया अभी नहीं आए, तो हम कहें अभी नहीं आए भैया। तब कहेस खरीदत रहे। तब का खरीदत रहे तो तोन बताओ हमें तनी। मटर। अच्छा, खाली मटर खरीदे रहे? हाँ। टमाटर तोरा पिछवाड़े में घुसी का? टमाटर तोरा पिछवाड़े में घुसी का? टमाटर कहाँ घुसी का? टमाटर नाहीं लिहे रहा। कहाँ घुसी का बताओ तुम? टमाटर नाहीं लिहे है भैया। कहाँ घुसी का? नाहीं लिहे टमाटर। खाली यही लिहे ना मटर भाई। और पैसा भी नहीं ला जब हम। असना का बोली हो तू? का कबूरे खाए हमार? लिहे रहा नाहीं हो? नाहीं लिहे ना। टमाटर नाहीं लिहे ना। खाली मटर लिहे ना। खाली मटर खाली? हाँ। सही बता तो, सत्य सत्य सही बताई था। सही बताई था। अच्छा, किरिया खावे लगे तो खा लिया हो? हाँ। किरिया काहे खाई ली? बाप लागत है बताई दिए थे, अब बवाल हो। का होई ना? कुछ ना है। अब बस चुपचाप कबूल दियो। हम का कि कबूल दियो है भाई तब? चुपचाप कबूल दियो कि टमटरवा लिहो तो उन कहाँ गवा? हम टमाटर ना लेना, यहाँ ही खाई है ना, हाँ। यहाँ का, खाली यहाँ ना लिहो रहा। खाली यहाँ ना बहुत खाए गो भूरा बाद है पिछवारे। कि तो चुपचाप कबूल दियो। तो भैया काहे मारती, काहे भैया मारते? ना मारो भैया। ना लिहे ना भैया। बोले ना पड़े, जुबान से। ना लिहे ना। बोले ना पड़े। खाली मोटरवा लिहे ना, हाँ। हम कहते बोले ना पड़े, सीधा पे मुँह फोन तबे झगड़ा लगावत है आए के यहाँ कि ये दोनों भैया भाभी लड़े तो हम तमाशा देखी। गोहराओ का? हाँ, गोहराओ। जना ना गोहराओ, ना गोहराओ, ना गोहराओ। कहाँ है? वो गवा काम है। दुकानी गवा। नहीं, कामे नहीं गवा। दुकानी गवा, दुकानी। हम ओसे कहे ना कि अब तुका गोहराई, तब तू आयो काहे से, रोज के तहार हम अच्छा, तो हम जाई था ना, अब हम बुलाए रही था। मने तू जाओ बुलावे कि वका हुए तू सिखाए दियो, वका कान पकड़ाई दियो कि बतायो ना हम भौजी से बने आए। यही करते तो गई हो। नहीं, हम बुलाए रही था। जाए, हम बुलाए रही जाए। अच्छा। छोड़ो वो हमें। तुमका 1 मिनट के लिए ठने डोलै ना देबे। हमें टमाटर के गुण आई है, हम खाली यही बनाई डारी। लेकिन तोहार चोरी पकड़ा चाहित है कि तू लिहो तो तू कौने सबतिया के दई के आयो, तू ऐसे रोज केका केका दई के आवत हो, खाली यहका कत्ती और हमें यहका बात ना, तू यहाँ ले जाओ दयाओ, हम सुखे खाए लेबे, लेकिन खाली तोहार चोरी पकड़ा चाहित है कि तू का करत हो आजकल। अच्छा, छोड़ियो, जाई बुलाए लाई। बस हम अरे बाप रे, मारो ना, मारो ना, मारो ना, मारो, बाप रे, ताई को बताई, भौजी से आना, भौजी से आना, भौजी से आना, भौजी से आना। हाँ, भौजी से आना। काहे डालो? भौजी कहे हमें ना आई सब्जी बनावे भैया, तो हम कहे लो टमाटर ले लो, बनाई डालो। अच्छा, तो तोहार रोजे रोजे है। थोड़ा मटर टमाटर दे दे रहा। अब बताइए, आप तो छोड़ दो। अब तो ले बोलो, दादा, यहाँ हमसे नहीं क्यों? नहीं, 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 नहीं। हमसे नहीं। नहीं, नहीं। हमसे सुंदरी है? हाँ, हाँ। नहीं, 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 गलती नहीं करी। अरे, ओके, चाटत वाटत हो तो? ओके, चाटत वाटत हो तो? ओके, चाटत वाटत हो तो, ओके, सुंदरी है तो?